का बा, का? चुप। का भा? काहे मारता? मर्डर करे जात रहे हैं? नहीं साहब, काहे मारता हमका? मर्डर हम ना जानी। तो हमका बतउबे? अब खराब हो गया साहब। अरे साहब, गलत साहब, अरे साहब, जिन मारा साहब। मेहरारू बतलाबे? मेहरारू बतलाबे? ठीक हो, मारेगा कौन? साहब, लेकिन ये गलत बात आटे, काहे बिना? ठीक हो, मारेगा गलत काम करेगा? कानून मारे, लेकिन ये सब उग्गी जुग्गी काहे मारता है? दिखातो नहीं बा कि लौंडा सोवत है। ये मलकिन कहाँ गई? और मलकिनी ना है, मौका अच्छा है। No, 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 no. पकड़ी। कहो, चलबू हमरे साथे? चलबू? अरे, तोसे बहुत प्यार करी था। एका खोलब तो मिमियाए लागे। इससे अच्छा है मोबाइल दिखा दिया है। मरत नहीं भाई, सोवत है। अब लगाउब फोन और गजाधर जइहें जेल, अब उनके मेहरारू के साथे करब हम खेल। अब आए मजा हमका। यस, 112 नंबर लगाई फोन। हेलो। हेलो। साहेब। हाँ। हम गजाधर बोलत ही। हाँ, हाँ, बोला। चौबेपुर से। अच्छा, अच्छा। और साहेब, आज जात ही सुखी के मर्डर करे हम। मर्डर करने? हाँ साहेब, मर्डर करने। और जौन उखाड़े से उखाड़ लिहा साहेब। तुम हमको धमकी दे रहे हो? धमकी नहीं, जौन उखाड़ा था उखाड़ लिहा। और आज सुखी भाई के मर्डर होई जे। और जौन तोका पुलिस फोर्स जौन लावे को लाए देहा। चलो, बता रहा हूँ तुम्हें, बहुत ज्यादा बोल रहे हो। का कई लेबे, का उखाड़ लेबे तुम्हार? टेंशन मत लो, आ रहा हूँ। आवा, देखी तोहरो बात देखी थे और सुखी भाई के देखी थे। आज चला जइहें, आज ऊपर चला जइहें होए। रख फोन, रख। हाँ, रखत ही, काहे इतना गरमात है। आवा मिली थी और सुखी भाई के देखी थे। हेलो, का भैंसी तहा बच्चा कइ दीस? तो कब करता निकासनवा यार? अरे यार, निकासन ना करता, कम से कम खुजड़िए खवाई दे। का बस छठी है? ए, एक मिनट बतियाई तोसे, रुका। का बा साहेब? गजाधर घर कौन है? साहेब, यही उधरे तो है उनका गजाधर घर। का बा, कोनो बात यह का? नहीं, वो किसी का मर्डर करने जा रहा था ना। हाँ साहेब, हो सकत, खतरनाक आदमी तो है। और उसी पूरा गांव साहेब परेशान है। अच्छा। बोकड़ी, छेड़ी, भैंस, हाँ, सबके खोल लावत है वो। चलो, हमको घर दिखाओ जल्दी से, उससे मिलवाओ। मिलवाओ का है? हाँ, जल्दी से जल्दी। हम तो कहते साहेब चला जाते हैं। अरे रस्तो बताओ तो ही से सीधा चला जा। अरे हम चली तब है। हाँ, दरअसल हाँ। पड़ोसी के मामला अटे, वहीं जाब हम ना, तो जनता यहाँ पड़ोसी उड़ोसी जाए लायक कहीं नहीं, लेके आए पुलिस हमरे घरे। तू मुझे सिखा रहा है? चल जल्दी मेरे साथ, चल। साहेब काहे बिगड़ा था? चलत ही साहेब, चलत ही। चल, चल मेरे साथ। चला इसे चला। अरे साहेब, रस्तो हम दिखाओ तू। साहेब, वो घरा बाटे, वाह, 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 घर है ये, वाह, वाह। अच्छा, वही है? वाह, हाँ, वाह, नहीं है। चला जल्दी चला। चला साहेब। का बा साहेब? चुप। का भा? काहे मारता? मर्डर करे जात रहे हैं? नहीं साहेब, काहे मारता हमका? मर्डर हम ना जानी। तो हमका बताओगे? का बा साहेब, का बात क्या है? साहेब मारा जिन, आओ पहले बैठा। रुक जाओ, पहले हम बैठे बैठे ना, पहले तू बताओ सुखी के मर्डर करे जात रहे हैं का? हाँ? ये सुखी है? और क्या सुखी? हमका पता ही ना है ना साहेब, के हैं सुखी, के हैं पुक्की। ये है ना एरिया सबसे बड़ा डॉन। हमका इनका थोड़ी हमारी धमकी दी नहीं। अब हमको धमकी देता है कि जौन उखाड़े के उखाड़ ले पुलिस का। नहीं साहेब, ऐसा कोनो बात नहीं है ना, गलतफहमी भई। आओ पहले बैठा आप, यहाँ आओ। गलतफहमी में कैसे बतावा? पहले आओ बैठा तो हम जाओ तो आओ। आपके के फोन किहे रहन? हमें बैठा भाई। गजाधर तो ही नहीं है ना? हाँ, गजाधर हम ही नहीं। गजाधरे फोन करे रहे, मतलब तुहिन फोन करे रहा। साहब, हमार 2 दिन से मोबाइल हेरान है नंबर एक। हम ओमा परेशान हैं, हम केउ फोने ना के, फोन है ना नंबर लगे। मोबाइल हेरान है? हाँ, 2 दिन हो गया। कब हेरान, कैसे? परसों हेरान। तो पता ना आया है? हाँ। एके मतलब आज जे पाया है, वो फोन करता है फिर। ये तो हमका ना पता, हमके यहाँ घरन में मुँह गिरी हो, कपड़ा के नीचे दबी हो। कहाँ गए रहा है? घरे रहे, घरन से हेराई गई। घर से कैसे हेराई गई? साहब, घर सोवत रहे, हेराई गई। ताहे मोबाइल हेरान है, एको दाएं कंप्लेन लिखाया है, एफआईआर दर्ज कराया है थाने में? नाही साहब, एको दाएं नाही। तो फिर काहे में फालतू बोलावत है? हैं? साहब, लेकिन हम धमकी ना दीन। फोन कहाँ से आ रहा हमरे लगे तोहे नाम से? ऐसा करा ना साहब। हाँ। हमरे वही नंबर पर फोन लगा दे, जान चालू है कि नहीं। मोबाइल हम थाने में भूल गए। मोबाइल ना ले है? ना है। और लेसवा ना ले, जो इतना बड़ा होता है? नाही ले। सुखी भाई के लगत होए। सुखी? हाँ जी। मोबाइल है? है, छोटी सी है। लगौबे कि यहाँ बैठा, विचार सुनता है यहाँ। लगाओ जल्दी से, अपने नंबर पे लगाना। लगावत है साहब, ई लकवा ना खुलता, मैं खुली है। ये नहीं है सुखी भाई? हाँ, नहीं है। मोबाइल लाए दे, चल थाने। चल मोबाइल। चल। साहब, हम ना लगा रहे फोन। चल बे कि ना, पहले तू चल, अब थाने में तोसे मिलते हैं। साहब, मैं ये इतनी गलती बा, हम जौन एप्लीकेशन ना लिखाया, एफआईआर ना लिखाया मोबाइल के। हाँ, सबसे बड़ी गलती ये है अटे। चला तोका बताई, चला। साहब, जान हमरे घरे में मोबाइल मिल गया। चल, चल तो बताता साहब, हम ना फोन, हम न केउ ना मारे, हम गुंडा ना भाई। मर्डर करेगा हमारा। नहीं भाई, सुखी भाई, ना मारो, मर्डर ना करेगा मारो तू? नहीं। हमें मारने वाला कोई जन्म नहीं लिया है। साहब। हाँ? एनसी ले ली फोनवा, एनसी लगा के चेक कर ली एक दाँव फोनवा, के जान मिलिन जाए हमारे घर हो। चल, जल्दी लगा, जल्दी से लगा, जल्दी से लगा। भाई, फोन दे यार। तुरंत लगा यार, फोन। गाँव के है, मदद करा। जल्दी से। लकवा का बा? जल्दी खोल। खोलो। काहे डांटत है साहेब? हम मरबो करब, डांटब ना। हम देखा कुछ करे नाही, हमका जिन मारा। चुपचाप एकदम शांत से खड़ा रहा। साहब, बोलत है मोबाइल। तू हमारे जेब में सोएगा? के ले बा, तू ले है भाई? ये लिया है, ये लिया है, ये लिया है, ये लिया है, ये लिया है। रुक जा साहब, रुक जा, रुक जा पहले। निकाल जल्दी। पक्का डकैत ये रहा, ये भी था। साहब, ये हमारा मोबाइल, ये भी था साथ में। तू चोरी करे, चोरी। नहीं साहब। फोन कहाँ पाया? साहेब, हम चकरोटे पे गिरा पाए हैं। मतलब इन्हें घर के बगली के है, लेकिन तू मोबाइल ना दे पावता है। साहेब, घरे बकरी चरावे वहीं पाए हम। तो मतलब तू ही फोनो करे, हमका धमकी देता है? नहीं साहेब, हम धमकी तोका ना दे रहे। तो के दीस? फोन तू पाया है इनका, इनके मोबाइल से फोन लगाया, तू ही धमकी दे सकत है। साहब, यही नंबर उस ग्रहण फोन में। का नंबर है? हमारा कैसे? नंबर के लास्ट बताओ भैया। 606। हाँ, वह रानी, मतलब तू ही लगा। साहब, तू ही लगा। साहब, साहब, मारा नहीं, हम बताओ, तू ही लगा। हाँ, बताओ, बताओ। दरअसल बात का है साहब ना, हाँ। ए न हमार पड़ोसी। हाँ। हमसे तू जलत हा, पड़ोसी है तो? ना जलते। आवाज धीमी। मरवाया ना बे धीमी, पड़ोसी चक्कर में। फिर मारब भाई, दोनों जने के मारब। साहब, हाँ। बात यह है ना, हाँ। ए हमारे हैं पड़ोसी, हाँ। और इनके मेहरारू से हम बतियाइत है। हाँ। और हम सोचे, ए चला जइहें जेल, हाँ। और हम करब खेल। यही चक्कर में साहेब मोबाइल इनका ले चुराए। हम सोचे दे दी धमकी और चला जाए जेल, लेकिन हमारा सब काम खराब हो गया साहेब। अरे साहेब, साहेब, अरे साहेब, जिन मारा साहेब। मेहरारू बतला बे? मेहरारू बतला बे? को मारेगा कौन? साहेब, लेकिन ये गलत बात आटे, काहे ना? गलत काम करेगा? कानून मारे, लेकिन ये सब उग्गी जुग्गी काहे मारता हमका? अरे तुम इसको, सुखी भाई को मर्डर करने को बोले थे ना? साहेब, गजाधर कह रहे हैं ना हम। गजाधर बन के तुम ही तो बात किए थे। साहेब, बस बात ई है कि हम मर्डर ऑर्डर ना करे चाहत रहे, बस हम ये चाहत रहे, एक कौनो तरह जेल चला जाए, हमारा पूरा खेल शुरू हो जाए बस। चल, ए, साहेब, इनका ले जा जेल। चल, चल। छोड़े जिन। जेलिए चले पड़े साहेब। चल, चल, साहेब, चल, चल, दूसरा काम खराब। चल, तू अरे, चल। साहेब।